बोरिवा लेके आवत रहो मुड़वा धई के, तो हम सोचे का वही कतहूँ जात क्या? कहाँ तू देखे है? हम आवत रहे का होती घरे बजरिया तो। इतना पता होए के चाहिए, बियाह के आई, भाग के ना जाब। हमका पता थोड़ी रहा। पता थोड़ी, पता थोड़ी। बस ये घूमा। 2 घंटा फेरा। ई भौजी कहाँ जाती हैं? उहो मूड़े पे धई के कहानी का हो? हमका लागत है भैया से बतावे के पड़े अब। भैया हो, भैया हो। ए, रुक, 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 का भवा? अरे यार, हमारी भौजी पता नहीं कहाँ क्या भाग जाती हैं भाई। काहे बिना बे? अब पता नहीं यार, उहे पता होत तो हमको रोक न लीत यार। अब हम जाते भैया के बुलावा यार। हमहू चलते, चल। चल जल्दी चल। भैया हो, भैया, भैया, भैया। ए, का भागत जा रहा है इतना तेज? अरे यार, हमारे भौजी यार, पता नहीं कहाँ क्या भाग जाती हैं यार, उहे जाते भैया के बुलावा यार। भाग जाती हैं? हाँ यार, पता नहीं कहाँ क्या जाती हैं। बताए नहीं है का, गुस्सा नहीं है का? पता नहीं यार, हम गए वहीं जात रहे घर भाई, मूड़े पे का होती बोरिया रख के पता नहीं कहाँ क्या जात रही हैं। मन से तू झगड़ा भा होई फिर। अरे यार भैया, लेकिन अबे हइये ना यहाँ घर ना, उन्हें बुलावे जात ही। तो उन्हों के जा रही सी भाग गए हैं। अरे यार, अब चला पहले का होती हेरी तबे पता चले यार, बुलाई तो। मैटर गरम होए से पहले चला, हम तो गरम होई। चला। भैया हो। का भा? भौजी। का भा रे भौजी का? भौजी के पता नहीं कहाँ क्या भाग जाती हैं। अरे कहाँ भाग जाती हैं? अब तू का करबे भैया? चुप। हेरा के नाही थिया, करबे भैया करती हैं। पहले बता भौजी, ता कौनो झगड़ा भा का? नाही यार, कौनो बात ना आया है। भा है, हमका लागत है झगड़ा, तू बतावत ना आया है। अरे हमका यार का एमा छुपाई मिले? सही से बताया। सही न कहत ही यार, कौनी में गई? अरे यार, हमका वही घर दिखानी, मूड़े पे कान की ओर रख के जात रही हैं। अरे तो उनका पिछुआए रहे कि रहन यार, हम वहीं आए तो देखित। अब हम मान ला उनके साथ साथ पिछुआए रहे तो हमहू चला जाए, तो कैसे जानते कहाँ कहाँ दोनों जने? अच्छा कर जौन बताए देन। हमहू भाई मटर रखावत रहे, कहें जल्दी चला, हम कहे चलाओ भाई, भाग के आवत ही हमहू। तो का करी, हमहू चली हेरवावे। जल्दी जल्दी चल ना, कतहूँ चली जाइए तो का होए फिर? चला भाई, पागलेटी बाटी कम से कम रखावे के रहने यार। चला, चला, जल्दी चला। जल्दी से। ए, रुक, रुक, रुक। का बा? दो जने एमुन जा, दो जने एमुन जा। अबे कहाँ होता है यार, एक नंबर जात रहे तो। पहले यार हियाँ आउगे, बाद में करा यार। का बा? हेरानिया, पहले चला सबको हेरा जाए, समझे कि नहीं? चला। चला जल्दी से। भाई, लेकिन सब केहू साथे टहरा भाई। हाँ यार, सबको साथे चला बस। चला। चला जल्दी से। तनी धीरे में आवा, ठेल देता मैं तो रसोई में घुसुर गई। भौजी। का भैया? का दी का इनकी मेहरारू देखू का? उनके मेहरारू क हम का जानी, हमरे खियाँ और कभो आवत है, का जाए हैं। तबे इहू ना आए हैं पाकिन जे। अब का बताई यार, देखत जा कैसे जुगाड़ लगावा भाई। का भा, का बतिया? पता ना, ये तो कौनो झगड़ा भा, इनके मेहरारू शायद भाग गए हैं, नहीं देखे नहीं। जा देखा, नैहरा उहरा गए होइहैं, और कहाँ जइहैं वो? नैहरे का करे जइहैं, बताओ तो, अबे परसों में आई ही। अरे तो रिसिया गए होइहैं तो नैहरे न जइहैं, और कहाँ जइहैं? नैहरे बहिनौरे हुई पता करा। वैसे हइये यहाँ, पता ना का का कई देइहैं अंदर अंदर। हम का वही? चली घरे में देखी, सेवारी में देखी, ही घरे में बैठी रहबू। हमका लागत कौनो रात के मैटर है तो छुपावत है बच्चा। का छुपावत है यार, जा हे ले जा, हम न जाब। पहले सुनबे। का बा? हम तो कह दी भाई कुछ करे जानते का, अखबार में निकलवा जे भौजी मतलब हेर के लाए ना, हाँ। 1 लाख रुपया इनाम रख दे, घरे तक पहुँचाई जाई। पैसवा तू देबे? का हमार मेहरारू वहीं क्या बतावत है? हाँ, तो तोहार मेहरारू न वहीं तो 1 लाख रुपया हम बियाहे में नहीं खर्चा करे और चली अखबार छपवाई। अब तोहार मेहरारू भागत गया है। तू तो फालतू ना बोल्या। अच्छा, झगड़ा बंद करा, जा हेरत जा कतो, नहीं तो और आगे निकल जइहैं। और का, जल्दी हेरे के नहीं, सबको हियाँ पिचाल के आ। हम अपन मटर रखा होता तो गाँव के नाते चला हेरवाओ, तो यहाँ पे हमका गरमाता है। का गरमात है यार, चला जल्दी हेरवावा। कहाँ कहाँ हेरा जाए भाई? हे बे, रुक, ये आओ। का बाटे? हमरे भौजी के देखे है? हाँ, देखे। कहाँ गई, बताओ भाई जल्दी से। कल देखे रहे। ये कंटाप मारब सारे नहीं के ना। कान कहाँ चली गई यार? थई, थई, कहाँ चली गई बे? अरे यार, उहे जानत होई त हम हेर न लाई तबे ताई। थई, थई बे? हाँ, का भा तोका अब? यार, वहाँ 50 ठो रुपया लेने हैं यार। ए यार, काव लागी है हियाँ दुनिया का, इनका 50 रुपया लागी है। ई बरे तो कहीं नीक मेहरारू बियाह ना करा। काहे का? और का, भाग गा? अरे यार, कैसे तुसे कहि देता भाग गा, भाग गा? ठीक है, जबान संभाल के बात करे। एक बात बताई, हमका गरमाए जिन, नहीं तो भाई मारब इतना ना गिरा कि सही हो जाओ, कह दे भौजी मार के भागी हैं। तू यार इनका का करे लइके आया साथे? हमका पता रहा नहीं ऐसे करिए। जाएगा पहले, हम जाते हेरबे नहीं करब जाने। हाँ जा यार, तू जा। ना मिली है, जा, ना मिली है। हाँ तू जा। अब तोहार 50 रुपया मिल जाए, ज्यादा ओकरा जिन हड़बड़ा ना। ठीक है, कब देबे? अरे यार, मिले तो दे पहिले यार। भाग जाऊ नहीं तो भाई ना, 50 रुपया लेंगे। अबे भौजी हमरे हेरान है, ओकर खातिर नहीं। गूगल पे कहिए, फोन पे? एक से एक पागल मिल गया। चला यार। कबे भैया कहाँ गए? वहीं छत अब गए। भाई, अब कहाँ हेरा जाए बे? हमका ना पता भाई। चलो, सुनताली तो हो गई। का रे, हियाँ आओ। केथक बुलावता बे? पता ना चला, देखा जाए। चला। का भा? का भा का? ए, कुछ देखान? इतना देरी से घुमावत बाटू हियाँ हुआँ, छते पे ना आइ देख सकू? हमका का पता रहन छते पे, हाँ? तौ के का पता रहे? घरे में तू बाटत, के का पता रहे? अब हम आवत रहे, का आवत ही, रस्तों में का आवत ही, तो ये बोरिया ले जाके देखानी, हमका का पता छते पे आवत ही गेहूं फैलावे। हाँ, गेहूं फैलावे। बोरी लेके केउ कतौ जात रहत, बस तू समझ ला खसका ही आए घरे से। का बा, काहे मारत बाटे इनका? का भा का? ए, ये यहाँ वही लायक का, वही लायक इनके कमुआ याद लतियावा जाबे करिए। का भा? का भा का? हमका से पूरा गाँव घुमाई डाइन। केथा बिना? केथा बिना का? अब कहन जौन आटे तुहिन के कहा ता भाग गए। तू ऐसन कैसे समझ ले हो? बोरीवा लेके आवत रहो मुड़ो धई के, तो हम सोचे का वही कतहूँ जात क्या? कहाँ तू देखे ह? हम आवत रहे का आवत ही घरे बजरिया तो। इतना पता हो के चाहिए बियाह के आई भाग के ना जाब। हमका पता थोड़ी रहा। पता थोड़ी, पता थोड़ी। बस ये घूमा। 2 घंटा हेरत। ए, ए, हट। भाग यहाँ से पहले, भाग। तो का बे ते घरवा रहा साथे? के तोहका बोलाए रहा नहीं, ले, आज चली आ रहू। नहीं तो गए रहन तोरे लगा जब। हमरे लगा। अच्छा। निकल रे तनन, भाग। ऐसन दोस्त रखत है जौन तोहका गंजबऊ करे। का तो लाग ना? नहीं। लाई जा, हरदी तेल लगाए दे। ऐसे गलती ना करा करा। तो हमका पता ही ना रहा ना, पता हो तो हम कहीं हेरबे करी तो आवत ही। तोका बोला कि एकदम पूछ लेक चाही, नहीं छत ऊपर नीचे देख लेक चाही, कुल का तो आही कि ना, ई तो तुरंत का भागिन गे। लाग तो ना भैया। मारे के बाद ये कहबे करबे। अरे नहीं यार, देखा दो चार आदमी रहन, अगर ना मारी तो ना और मारते तोहका। ऐसने कैसे मार देते हैं? अरे अब जान ला, दिखावटी मारे ही बस। चला ठीक है। तो भैया अरे वीडियो कैसे लाग आप सब कमेंट में बताइए, और मजा आए हो तो आप लाइक कर देंगे, और एकदम अनजान एकदम मजा आएगा वीडियो रोल करे में, ऐसा का बात नहीं। तो चैनल पे जे भैया नया हो सब्सक्राइब करिए और लाइक करिए भैया। बस वीडियो इतने रहने, बाय बाय, धन्यवाद।